अरे मिस्त्री, जल्दी जल्दी हाथ चलावा हो, खड़ा होइके सुहतात हा राजू तोहरे सब। ए लेबर, जल्दी जल्दी काम करे रहा। सारे खड़ा होइके बतलात हा तोहरे सब। कहत है यक्को पैसा दियब ना मजूरी। अबे सुखवा, ई सारे लिद्धड़ मिस्त्री कहाँ से पकड़ लाइस तैं? मिस्त्रियो सारे वैसे हैं, वैसे इनके लेबरो सारे लुंज पुंज हैं। ए मिस्त्री, जल्दी जल्दी काम करे रहा हो, यहाँ टाइम पास ना करा। चिंता ना करा हो छेदी काका, सारेन का मजूरी काट के दिए के बा 100-100 रुपया। अबे सुखवा, हम तो सोचे रहन बे कि आज बन के तैयार होइ जाए लेटरिंगिया, लेकिन लागत है ये सारे मिस्त्री 4 दिन लगाए दइहैं। अरे काका, हमहू तो यह सोच के आए रहन कि आजे बन के तैयार होइ जाए लेटरिंगिया, तो आजे यही जाए हगब, आजे उद्घाटन कइ दियब। अबे यह तो हमहू सोचे रहन, काल्हिन से यही मारा बहिरे ना आएगा है कहूँ लेटरिंग करे। ए मिस्त्रियवा सारे, जल्दी जल्दी काम करे रहो। सारे जौन मोबाइल चलावत है ना, एक्को रुपया सारे दियब ना, यही सोटस माद माद अब्बे सारे यही गांजी डारब। ए, छोड़ा हो छेदी काका, करे दिया सारेन का जैसे करत हैं काम, नाहीं ज्यादा बोलबा तो चिढ़ी जइहैं तो सारे और कमवा ना करिहैं। अरे कैसा करिहैं ना, तो हम कहत है सारे सुखवा, रुपया दिया जात बा कि फ्री में सारे काम करवावा जाता है। अरे उ तो हइये बा छेदी काका। अच्छा हम ई कहत रहन छेदी काका कि लेटरिंगिया राजू ई दुई मॉडल के लेके आए हा। बे सुखवा, ई एक ठी अंग्रेजी मॉडल वाली लेटरिंग है, अब कई जौन या उ देसी या। अच्छा अच्छा, हो ई वाला जौन बैठ के हगा जात है उ अंग्रेजिया वाली है, जौन बनवारी के बनवाए हैं। हाँ हाँ हाँ, वो अंग्रेजी या और कई देसी या। एक चार लेटरिंग बनवावा जाता है तो दुई ठौरे में देसी वाली फिट कर दिया जाए और दुई ठौरे में विदेशी वाली। हाँ छेदी काका, ई सही रहे, एकदम सही बताया। हाँ हाँ बेटवा, अंग्रेजिया वाली हम तो अपने ताई लाए है, यहाँ लेटरिंग करे के मजे अलग रहत। हाँ हाँ छेदी काका, हमहू बनवारी के लेटरिंग में गा रहन दुई तीन दाएं, बहुत मजा आवत चाचा, बहुत मजा। अरे चुलबुला के बप्पा, गौवा में हौफा उड़ी बा कि तू राशन में घोटाला करे हा। हाँ हाँ रे चुलबुला के माई, अरे राशन में तो घोटाला करे नहीं। अरे चुलबुला के माई, पूरा 1 करोड़ के घोटाला करे है। अरे जीजा, तब तो बहुत बड़ा घपला किहे हा तुम तो। 1 करोड़ रुपया घोटाला करे हा चुलबुला के बप्पा। और का चुलबुला के माई, अरे नेता बन गया है, अब घपला उपला तो करहिन का परे। अरे घोटाला करब तो नेता के खानदानी पेशा है। जवन नेता सार घोटाला न करे तो नेता कौने काम के? रे चुलबुला के माई, तो अब देखत जा बस, ए कुर्सी के खेल देख बस। 5 साल में जिंदगी बदल जाए, जिंदगी अपने सबके। यही 5 साल में जनता के इतना रुपया लूट लिए बा ना कि अपन पांच पुश्त बैठ के खइहैं। राशन से लेके लेटरिन तक सब खाए लिए बा ससुर, कुछ नहीं जनता के दिए बा। अरे वाह जीजा, मान गए, तू नेता ना, नेता के बाप हा बाप। अरे उ तो हइये हई हम, अब हमार नेताई बस देखत जा सढ़वाइन, जनता खून चूस चूस तोहरे सबके चढ़वाउब। हाँ सढ़वाइन, देखियो 2 साल के अंदर में जौन दूबर पातर यहाँ ना, तोहरे वहाँ जनता खून चढ़ा चढ़ा तुहू का ही मोटकी खान मोटाई दियब। अरे फुरे जीजा। और का, नेता झूठ थोड़ा बोलत है। हुरमुत्ताप कबड्डी कबड्डी, तोहरे गोइया का तूरब हड्डी। हुरमुत्ताप कबड्डी कबड्डी, तोहरे गोइया का तूरब हड्डी। धस सारे। का रे चुलबुलावा, चौबीसों घंटा यहाँ कबड्डी और गुल्ली डंडा खेलबा? का रे पढ़े लिखे नाहीं ना तही का? अरे बाबू, पढ़े लिखे कवन फायदा बा? अरे पढ़बी लिखबी ना तो जिंदगी में कुछ ना बन पाउबी। अरे काहे ना बनब बाबू? अरे अंगूठा छाप रहबा तो का बनबा? नेता बनब बाबू हमहू तोहरी खान। हाँ, नेता लोग जौन रहत है वो पढ़े लिखे बड़े बड़े मनई का नचावत है। अरे भैया, ये तो हमार बेटवा हमसे ज्यादा दिमागी निकरत बा हो। नेता बन जाए यार, तो हमरो कुर्सिया सार छीन ले। अरे मारी मारी डंडा, करब तोहके ठंडा, पढ़ा ए बचवा का खा गा घा अंगा, पढ़ा ए बचवा का खा गा घा अंगा। का खा गा घा अंगा बुझाई तिरंगा, हम ना पढ़ब बाबू। ए चुलबुला, ए चुलबुला। अरे जाए दिए, जाए दिए, खेले जाए दिए, के रह रहा है। मोटका तुहिन बढ़ाए रखे है इवे का। तब्बे ई हमरे खपड़ी पाए के मुँह ततबा। ई लौंडा बड़ा हो जाए भैया, तब तो हमार जिंदगी दूभर कई दे। देखत हा यार, अबहिन से एकरे में नेताई वाला गुण बाय। और कहा बा भैया कि नेता अपने बापा को नहीं होते। अब ई केकर फोन आवे लाग, देखी तो। हेलो। हेलो, नमस्कार विधायक जी। नमस्कार, नमस्कार। और हो सेक्रेटरी साहब? अरे विधायक जी, सब ठीक ही है सब। और बताओ, मेहरारुआ ठीक बा? हाँ हाँ, मेहरारू भी ठीक है। और सड़वाइन वड़वाइन? सब ठीक है विधायक जी। सारे जब सब ठीक है, बताओ का करे फोन करे हा? अरे विधायक जी, सरकार की एक नई योजना पास हुई है। अच्छा अच्छा, कौनो नई योजना पास भई बा हो? हाँ, हाँ, नई योजना पास हुई है विधायक जी, तो इसीलिए फोन किया हूँ कि घोटाला उटाला करना हो तो अभी बता दीजिए। अरे घोटाला तो करहिन का बा राजू, हमा का पूछे के बा? एक ही वहाँ पूछ पूछ। केतना रुपया के बजटवा पास भा बा हो? 35 लाख का बजट पास हुआ है, ये छोटी सी योजना है, यही मुर्गी पालन वाली। अरे चाहे मुर्गी पालन वाली योजना हो, चाहे छगड़ी पालन वाली, सब मा घोटाला करे के बा, को छोड़े के नहीं ना। यह 5 साल जवन हुए सब लूट लिए के बा, नहीं तो अगले साल कौनो पता नहीं ना कि विधायक बनी कि ना बनी। हाँ, तो विधायक जी इसीलिए फोन किया हूँ कंफर्म करने के लिए। हाँ, तो कंफर्म है हमरे तरफ से। 35 लाख का बजट पास भा बा, तो हमसे 20 लाख हमरे अकाउंट मा भेज दिया और 5 लाख लिया अपने अकाउंट मा। बाकी पैसा के मुर्गी खरीद के जनता में बांट दिया। हाँ, होइ जाए मुर्गी पालन योजना। ओके, ओके, ठीक है विधायक जी, ठीक है। अरे भैया, ऐसा है तो लूट मची गई बा भाई, लूट। योजना पे योजना आवत बिया भाई, रुपया रुपया भाई लूटत है। अरे का बा चुलबुला के पप्पा, कौनो नई योजना आई बा का? हाँ, हाँ रे चुलबुला के माई, मुर्गी पालन योजना आई बा सरकार की तरफ से, 20 लाख रुपया वहू मा घोटाला कई दिहन। अरे वाह चुलबुला के पप्पा, एक दिन के 20 लाख होई कमाई। अरे अबहीं तो देखत जा चुलबुला के माई, विजय माल्या और जवन जतना घोटाला बाज हैं सबका फेल कइ दियब हम। अरे अबहीं तो शुरुआत बा, देखत जा, यही 5 साल के अंदर मा मुकेश अंबानी फेल कइ दियब। अरे जीजा, मुर्गिया का ठे अपने घर ले आए के रहा, हम जियाए लेत। जा सढ़वाइन, तुहूँ जस बात करती है। अरे विधायक के सढ़वाइन होई के तू मुर्गी जियउबू? तोहरे सबका कवन जरूरत बा काम करे का? यही घरे में बैठ के हीरोइन बनी रहा। पैसा लूटे वाला काम हमरे जिम्मे बा, नेता हम होई, ओकर चिंता ना करा तोहरे सब। अरे बनवारी भैया, बनवारी भैया। का भवा बे पुतैया, का भवा? अरे बनवारी भैया, तू हियाँ घरे में बैठ के पंचायत करत हा, अउ उहाँ तोहरे जमीनिया पे सुखवा छेदी काका लेटरिन बनवावत है। का? हाँ, जा भैया, रोका नाहीं, सारे लेटरिन वेटरिन बनाए कोई भगाइयो लगी है। ओकर सुखवा के सारे के तनी हिम्मत, हमरे जमीनी पे सार लेटरिन बनवावत बा। अरे चला भैया, देर ना करा, नियम भर दे हैं सारे। अरे चुलबुला के माई, चल, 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 देखी तो। निकाल वह बंदूकिया हमार तो, और लाठी ले ले तहूँ। चल, साथे में तहूँ चल, नहीं तो अकेले रह तो सारे हमहिन के मार के गिरा देंगे। अरे ऐसे कैसे मार के गिरा देंगे? ओकर सुखवा हैया काटे के तनी हिम्मत, अपने जमीन पे लेटरिन बनवाए। चला देखी तो, वो बुढ़वा बहुत गुंडई करता है। हाँ, हाँ, चल, लाठी ले ले और ला हमार बंदूकिया निकाल तो। आज सारेन के दाग दियब दाग, ज्यादा बोली है तो। का बे सुखवा, ई चौड़नवा थोड़ी ज्यादा होई गा बा का? अरे छेदी काका, ज्यादा नाई ना, ओका जानबूझ के बड़ा बनवाए है। ई जौन जगहिया बिचौम खाली बा ना, यहू का दिमाग लगाए है। अरे सारे सुखवा, ई बिचौम काहे जगहिया छोड़े लागिस? वो जगहिया छेदी काका जानबूझ के छोड़े है जान्या। अरे कहियो मान लिया लेटरिन करत करत वही लागे लागे तो यहीं सोई जाए, एक मारे जगह छोड़े है। अच्छा, अच्छा, ई तो बहुत बढ़िया काम किया सुखी बेटवा। कवन आ रे, हमरे जमीनिया में लेटरिन बनवावत बा? अरे बनवारी भैया। अरे सुखा, तोरी इतनी हिम्मत, ए बुढ़वा के साथे मिलके हमरे जमीनी में लेटरिन बनवावत आ दुनो जने। ए लखा बनवारी, ज्यादा अकड़ा ना जान्या, हम डेराई ना जाब तुहसे। ई जमीनिया तोहार ना या जान्या। अरे हमार नया का तोहार या? और का, हमार हइये या। ये जमीनी पे हमारे दादा के दादा के दादा यही लेटरिन वेटरिन करत रहे। हाँ, हमारो बाप दादा यही लेटरिन करत चला आवत हैं। पूरा खानदान हमारे यही लेटरिन करत करत मरी गवा। ये हमार खानदानी लेटरिन वाली जमीनिया, जाने कि ना बनवारी? हो तोरे खानदान की ऐसी तैसी, सारे हमरे जमीनिया का आपन खानदानी हगा खाना बतावत है। हमारे सबके खानदानी जमीन हइये आई। ये जमीन पे हमरे बाप दादा सात पुश्त से हगत चला आए हैं। आ तू कहत हा बनवारी कि तोहार जमीनिया? तोहरे तो लेटरिन बनी बा, लेटरिन, वही में हगत है सब तोहरे। वो लखा बुढ़ऊ ज्यादा ऐंठा ना, ई लठिया देखत है, यक्कै लाठी मारब ना, खोपड़िया उपड़िया फूट जाए। ए दुलहिन, मर्द के बीच में तू बोली ना। बुढ़ऊ चश्मा लगाए सलमान खान बना है तू। दुइये लाठी परे ना, तो इन्हें जने हग बर्बाद भई ही। तोहरे सबके लेटरिन अब्बा हम निकाल लियब कुली। हमरे सबके जमीनी में लेटरिन बनवावत है दुइनो जने। कहा था सारे सुखा, ई देवाल वाल जितना घेरवाए है, सब तूर के गिरा सारे। सब देवाल सारे तूर के गिरावत जाना है, तब सारे ज्यादा दिमाग खराब करबा तो यहीं दाग दियब सारे। अरे छेदी काका, ई त सार बनवरिया बंदूक लइके आए बा हो। ई बंदूकिया असलिया कि नकली, देखा तो। अरे पता ना सारे असली नकली हम कैसे जानी। नेता बने बा सार बनवरिया, ले होए सार हमइ जान असली बंदूक होए बिना लाइसेंस वाली। हाँ, हरिया खुसफुसात है सारे। अरे बनवरिया, तैं हमरे सबका गेदहरा समझे है? तू का समझता है? तोहरे खिलौना वाली बंदूक से डेरा जावा जाए हमरे सब। ए लखा बनवारी, ई खिलौना वाली बंदूक से बहुत खेले हई हम दिवाली में। खिलौना से हमरे सब डेराए वाला ना है, जान्या। सारे खिलौना समझत हा तोरे सबे का? असली बंदूकिया सारे, असली। अरे फुरे हो बेटवा। और का सारे हम झूठ बोलत हई? नेता सारे कब्बो झूठ नहीं बोलते। कहत हई सारे जितना देवाल उठाए हैं सारे फौरन गिराइ दिया का। नाहीं तो अब सारे ट्रिगर दबाइ दिया, बस सारे ही दाग दे दोनों जने का। अरे भैया ना दागे, ना लागे हमें, ई हमार प्लान ना रहे, नहीं छेदी काका प्लान बनाए रहे, कहिन कि ग्राम समाज के जमीनिया वहीं चला लेटरिन बनवा लिया जाए, अब बढ़िया हगा जाए। अरे सारे सुखवा, हमहिन अकेले सारे रहेन, तहूँ तो प्लान में शामिल रहे। दुइनो जने से कहत हई सारे, फट सनी काम रुकवाए का देवाल गिरवावा सारे। अरे भैया गोलियां न मारे, गोलियां न मारे, हमरे सब बंद करवा दिया था काम, गिरा दिया जाएगी दीवाल वाल। अरे मिस्त्री, ए मिस्त्री भैया, अरे रोक दिया हो काम, रोक दिया। हाँ रोक दिया जा भैया, काम रोक दिया, जौन की देवाल वाल जोरे है सब गिरा दिया भैया, गिरा दिया। मजूरी ले लिया जाए भैया गिरावे के, 500 रुपया दे दिया। हाँ, वही कहा सारे रास्ता पे। पनवारी पाड़े सारे पंगा लेबा।